जय अवध, जय अवधी भैया, हर हर महादेव। हिंदू नव वर्ष के आप सबका हार्दिक शुभकामना और बल भर बधाई। तो भैया, अपने संजय अवधी भाई एक ठो कविता लिखिन रहा, जौन कि आजकल के कुछ लाखैरा लोगन के ऊपर बेस्ड है। उ कविता हम आप सबके बीच में प्रस्तुत करित है अपने माध्यम से, अपने चैनल के माध्यम से, शुक्ला जी वाले। तो आप सब एका सुनें और अगर पसंद आवे तो कविता लाइक करें, चैनल सब्सक्राइब करें और एका ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, ताकि लोगन तक ई मैसेज जाए। चलें शुरू करा जाए कि कुछ यस लाखैरा हैं जेकरे ना बात समझ में आवत है, आपन तो मोल लिए खतरा, दूसरेउ पे आफत लावत है। कहि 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 केतना हारि गवा, गाँव गढ़ी पुरवा टोला, इन पे ना तनिको असर परा, खाए हैं भांगी के गोला। आखिर आवत हैं उलट घरे, डंडा सरकारी पावत हैं, आपन तो मोल लिए खतरा, दूसरे पे आफत लावत हैं। अब रोकब टोकब ठीक नाय, यस सीख दियो कि याद करें, घरही मा ताला मारि बैठें, हल्ला गुहार फरियाद करें। सब कहत हैं भीड़ ते दूर रहो, वतने ये भीड़ बढ़ावत हैं, आपन तो मोल लिए खतरा, दूसरे पे आफत लावत हैं। तो भैया, ई रही अपने संजय अवधी द्वारा लिखित कविता। अपने चैनल के माध्यम से एका आप सब तक पहुँचाएन। अगर नीक लाग होए तो जौन हम पहले रिक्वेस्ट कियन रहा, उ कइ डारो। एक बार फिर से नव वर्ष के आप सबका ढेर सारी बधाई, हार्दिक शुभकामना। जय हिंद, जय भारत, जय अवध, जय अवधी।